तुम्हारी प्रधानी तो जाएगी, उसके साथ में तुम जेल जाओगे, चक्की पीसोगे जेल में जाके, बताए दे रहा हूँ। का सारा प्रधान, निकल बाहर। अबे मुनीम, प्रधान कहाँ है? अरे भैया, चुप्पे रहो ना, प्रधान जी सुन लिए तो गजब होइ जइहैं। प्रधान है कि कोई प्रधानमंत्री है का, सुन जे? बुला प्रधान का नीचे, बहुत गुंडागर्दी सवार है ओके। अत्ते दिन से हम सऊदी में रहन, तो ये साला प्रधान खूब गुंडई कर रहा है। अब हम यहाँ आयन, अब तुम गुंडई करके दिखावे, खूब दहशत मचा है यहाँ इलाके में यहाँ। की मौत फड़फड़ानी है जो हमरे दरवाजे पे आ गई यहाँ, तेज आवाज में बात करी रहा, कुत्तन तना चिल्लाए रहा। अरे भैया, चुप्पे रहो, चुप्पे रहो प्रधान। अरे चुप्पे का रहेगा तुम, बहुत, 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 तो समझे का? लौंडो, तुमका अपन जान प्यारी नहीं है, हमरे दरवाजे पे आ गई यहाँ, हमरे सामने तेज आवाज में बात कर रहे हो। भाई, बंदूका से डरवा के का तुम रहे हो? तुम कर का हमारे रहे हो? का बुरा हो जी, बताओ, का बुरा हो जी, बताओ, का बुरा हो जी, बताओ। बुरा हो जी। अरे प्रधान जी का रखो, रखो यार। बहुत चिल्ला रहे हो। या बंदूक चला तुम्हें हिम्मत है कि खाली तुम ग्राम पंचायत भौकाल बना के का चला रहे हो, के खातिर जिगरा हो जी, जिगरा। प्रधान ने जिगरे की बात कर रहे हो। बहुत साला फड़फड़ा रहा है कि मौत हियाँ तक इका खींच के लइस रहा। करे का हन मुनीम जी, इका उठवा के हैं कि बोटी बोटी गेप कर दो, पता ना लागे। इका ले जाओ। ठीक है प्रधान जी। अरे ले, इनकी मौत फड़फड़ानी रहे, प्रधान जी से पंगा ले लिए। चलो इनको ठिकाने लगा दिए। अरे झगड़ू, क्या हाल है? अरे हाल न पूछो लेखपाल साहब, बहुत खराब हाल चल रहे हैं। तो महल सब बनाए गे रहा है यार, वो प्रधनवा जो है सब बर्बाद करके रख दीस हमका। बुरा तो हुआ है तुम्हारे साथ, तुम्हारा प्रधान ही इतना दबंग है। अरे बुरा, बहुत बुरा हुआ है लेखपाल साहब, लेकिन कर ही नहीं सकी थे हम कुछ। कर तो बहुत कुछ सकते हो, लेकिन इसमें थोड़ा दौड़ना भागना पड़ेगा। इतना कहाँ दौड़ भाग पाओगे तुम, गरीब आदमी हो। अरे यू का तुम बता दो लेखपाल साहब, इके चक्कर में हम 2-3 हजार रुपया खर्चा कर दे, तुम बस जुगाड़ हमका बताए दो, ऐसा कुछ कर दे कि प्रधानी चली जाए। प्रधानी? प्रधानी नहीं, इनको जेल हो जाएगी। अरे लेखपाल साहब, अगर इका जेल हो जाए तो हम 5000 के लड्डू बंटवाए दे। अरे साहब, कुछ ऐसा लिख दो जो इका जेल हो जाए बस ही। ठीक है, रुको, अभी मैं एक एप्लीकेशन लिखे दे रहा हूँ और इसमें तीन चार लोगों से साइन करवा लेना और सीधा डीएम के पास लेकर जाना, इनको पक्का जेल हो जाएगी। अरे झगड़ू और लेखपाल ई प्रधान के खिलाफ कुछ साजिश जरूर कर रहे हैं। इनका यहाँ जाके अबे प्रधान जी से बतलाए रहे हैं, सारी कहानी प्रधान जी से बताएंगे। अरे लेखपाल साहब, तुम यूं कर दो, बहुत एहसान हो जाए, अपनी बेइज्जती करा, बदला ले ली उससे। और लेखपाल साहब, प्रधनवा के ना पता चले, न उ साला मार डारी। तुम तो अधिकारी आदमी, तुमका छोड़ दी, लेकिन हम तो गाँव के आदमी, हमका वो निपटा दी। लेखपाल से बताए ना है, हम जाए रहनी का जमा करके इधर, ठीक? जहाँ बताए हैं वहीं जाके जमा करना। इन्होंने बेइज्जती की है, अब इनकी जमानत नहीं होगी 10 साल तक। यहाँ तो हम चाहिए थे ना, जा रहे हैं। ठीक है, जाओ। हेलो, हेलो गाइस, देखिए यहाँ डीएम साहब आ चुके हैं। देखिए अब यहाँ प्रधान जो है बहुत सारा घोटाला करके हुए बैठा है। जी डीएम साहब, आप क्या कहना चाहते हैं? जितने लोग भी इस घोटाले में जिम्मेदार पाए जाएंगे, सबको जेल भेज दूंगा। कतई बर्दाश्त नहीं करूंगा मैं इस तरीके से। आप देखिए, जरा हट के बनाइए वीडियो। जी देखिए, अब डीएम साहब एक्शन में है और आप लोग मेरे चैनल को देखने के लिए सब्सक्राइब कर लें। डीएम साहब, नमस्ते, नमस्ते। आ गए हैं। अरे डीएम साहब, कैसे आना हुआ आपका? ये बताइए प्रधान जी, यहाँ पर चारों तरफ भ्रष्टाचार फैला रखा है तुमने। अरे भाई पत्रकार महोदय, आप किनारे हो जाइए, जरा हमको बात करने दीजिए, ठीक है? तो ये बताइए आप हमको, ये सब क्या आपने जो है फैला रखा है? आपकी बहुत शिकायतें आ रही हैं। अरे डीएम साहब, ये तो रोड बनवाए ना, चल अरे भाई साहब, आप किनारे हो जाइए। जी, जी, जी कर रहे हैं। हाँ, बताइए। जी, जी, आइए, आपको रोड दिखाते हैं। कहाँ है रोड, बताइए। आइए, आइए। कहाँ है रोड, दिखाओ हमको, कहाँ है रोड? रोड ही गायब हो गई है। ए पत्रकार, बंद कर वीडियो, चल पीछे। आप मुझे इस तरह से रोक नहीं सकते हैं वीडियो बनाने बंद कर वीडियो ना, अभी बताएं। प्रधान जी, ऐसा मत कीजिए, सामने से, आप इधर साइड में होइए। इधर डीएम आप हमको रोड दिखाइए, कहाँ है रोड? ए पत्रकार, वीडियो बंद कर, अभी हम दिखा रहे हैं आपको डीएम साहब रोड। दीजिए, दीजिए। 15 लाख रुपए मिला था आपको रोड का, कहाँ है रोड? अरे कहाँ आपने सड़क बनवाई है? डीएम साहब, रोड। डीएम साहब, इस पर रखो, इस पर रखो डीएम साहब। ये देखिए, रोड बना है। डीएम साहब, इस पर रखो, डीएम साहब, इस पर रखो डीएम साहब। अरे प्रधान, तुम्हारा दिमाग खराब है, डीएम के साथ कॉमेडी कर रहे हो, हैं? ये कागज के लगा के, फैला के ये रोड बना रहे हो, कच्ची रोड को पक्की सड़क बता रहे हो, 15 लाख रुपए पूरा हजम कर गए। अरे डीएम साहब, सब छोड़ो, आप इस पर पैर रख के आगे चले आओ। तुम्हारा दिमाग खराब है क्या? अरे डीएम साहब, कागज पे यहाँ रोड पास भई रहा है 15 लाख रुपए, तो कागजे से हम रोड बना देहन। क्या तमाशा हमको बता रहे हो? 15 लाख रुपए तुमको मिला था इस रोड को बनवाने के लिए, पक्की सड़क? 15 लाख रुपया हमका मिला कहाँ साहेब? तो कहाँ चला गया? वो खाली पास भवा रहा। सुनो तो, वही बात तो हम बतावे जा रहे हैं ना आपके यहाँ। एक बात समझ लो, मैं बहुत सख्त डीएम हूँ यहाँ का। ऐरा गैरा मत समझ लेना, सबको जेल भेज दूंगा। तुम्हारी प्रधानी तो जाएगी, उसके साथ में तुम जेल जाओगे, चक्की पीसोगे जेल में जाके, बताए दे रहा हूँ। पैसा कहाँ गया? डीएम साहब, जब रोड बनवावे के रहा, प्रपोजल लेके गए हम जेई साहब पास, हाँ। तो जो है एस्टिमेट बनावे खातिर 5% लिहिन हमसे। किसने? जेई साहब। न कम लेत हैं न ज्यादा, तो 5% हम उनका दे दें। अच्छा, तो ये जेई भी तुम्हारे साथ जेल जाएगा? तो ये किसी को नहीं छोड़ूंगा, एक को नहीं छोड़ूंगा मैं। साहब सुनो तो, वो यहाँ पे के विभाग के रहे हैं। अरे हमें पता है, और आगे बताओ, बाकी पैसा क्या हुआ? डीएम साहब, उनके बाद हम गेन ब्लॉक में यहाँ जो है बीडीओ साहब पास, वही जो है रोड पास करे, वही 5% लिहिन है, ना कम लेते हैं ना ज्यादा लेते हैं। आप के विभाग क्या है, आपके यहाँ पता हो कै परसेंट को लेते हैं, तो उनका हम दे दें। क्या बता रहे हो, मुझे कैसे पता होगा कौन कितना लेता है? अच्छा अच्छा डीएम साहब, कोई बात नहीं, 5-5% हो गए 10%। डीएम साहब, लेकिन बीडीओ साहब जो है बहुत बढ़िया आदमी है, रोड पास करवावे पहले कहिन 2% दे दो, 3% कहिन जब तुम्हारा काम हो जाए तब दे दो। अच्छा, ये बीडीओ भी मिला हुआ है तुमसे? हाँ हाँ जी। इसको भी जेल भेजूंगा, जेई को भी भेजूंगा और इस बीडीओ, बहुत इसके चर्बी चढ़ गई है। अरे सुनो तो डीएम साहब, और सचिव साहब तुम्हारे? सचिव भी मिला हुआ है? सचिव साहब भी 5% लिहिन है। अरे बाप रे बाप, ये भ्रष्टाचार कहाँ कहाँ फैला हुआ है, हमको तो पता ही नहीं। और कम से कम लगभग 2.5 लाख रुपया जो है, हाँ। ये परसेंटेज में यहाँ चला गवा, 15% रुपया ये सबको खाइ गए। जेई साहब, बीडीओ साहब, सचिव साहब मिलके 15% खाइ गए। 15% हो गया। और किसी को दिया? अकाउंटेंट जो होते हैं, वही 1% ले लिहिन और कहिन हमका ऊपरो अधिकारी ने देना, 1% और लाओ, 2% वही ले लिहिन। अरे तो हो गया 17%। 17% कमीशन तुमने दिया है? हाँ हाँ डीएम साहब, डीएम साहब, 17% के बाद 2-2.5 लाख रुपया समझो ये हम खर्चा हो गवा। डीएम साहब, और रोड देखो। अरे रोड क्या देखे, तुम पहले हिसाब बताओ। 2-2.5 लाख रुपया खर्चा हुआ। जी जी। 12-12.5 लाख रुपया बचा, वो तो कम से कम रोड में लगा देते, वो भी खा गए तुम। अरे डीएम साहब, सबसे बड़ा कमीशन तो अब सुन लो। अब किसका कमीशन रह गया? नरेगा वाले में यहाँ 15% के रहा उनका कमीशन है। किसका? मने नरेगा वाले में जो काम करत गरीब। लेबर का? हाँ, उनके फिर उनके खाते में पहुँचवा देन हम। सारा पैसा उनको दे दिए क्या? 15% देन, 15-15 हो गया 30-32%, कम से कम 5 लाख रुपया। 5 लाख रुपया मतलब सब कमीशन में चला गया? हाँ डीएम साहब। अरे तो 10 लाख रुपए तो बचा, वो 10 लाख रुपया कम से कम कुछ इस पे खड़ंजा ही लगवा देते। अरे डीएम साहब, हम कोई राजा हरिश्चंद्र ना हन, हमहू तो पैसा लगा के प्रधानी जीते हैं, 10 लाख रुपया जो बचा वो हम अपने पास रख लेहेन। अच्छा, तुमको शर्म नहीं आती? इतने बेशरम प्रधान हो तुम, गरीब जनता का पैसा मारे बैठे हो और तुम बता रहे हो कि सारा पैसा अपनी जेब में रख लिए। तुमको जरा भी शर्म नहीं है? आओ, आओ डीएम साहब, तुमका बताएं। क्या बताओगे मुझे? सबसे बेशरम तो यह गरीब जनता है, कम से कम जो है। जनता बेशरम है? हाँ डीएम साहब। बातें कर रहे हो तुम? अरे सुनाओ तो। अब सुनाओ। जैसे प्रधानी लड़े के नाम ले लेव, हाँ। खून पिए लागत है, पान, पुड़िया, तमाकू, सारा खर्चा जो है हमरे घर से उनका चलत है। जब तक इलेक्शन लड़ो, दुई पंचवर्षीय हम हार चुके हैं, 5-5 लाख रुपया उमा लगाएन। अब कुछ बचे भी कि नहीं बचे, अब हम जीते हैं, 8 लाख रुपया लगाए रहन अब किलम, तब हम डीएम साहब जीते हैं, और तब कुछ हमहू तो बचेबे। डीएम साहब, हम जिंदगी भर तो प्रधान रहबे नहीं, तो अब किलम हम जीते हैं तो कुछ रुपया तो हम बचेबे करे। अब ये 5 साल बाद फिर प्रधानी खत्म, तो का पैसा सारा हम उड़ाए दे, कुछ तो बचा के रखबे करे। यार तुम प्रधान बहुत सच बोलते हो तुम। जी डीएम साहब, हमसे झूठ नहीं बोला जाते है। अच्छा तो ये बताओ जी। कि इतना पैसा लगा के सब तुम तो पूरा ग्राम पंचायत पूरा कंगाल कर दिए हो, लेकिन एक बात सुन लो। जी जी। हम ऐसे वैसे कोई अधिकारी नहीं है जो तुम्हारी बातों में आ जाएंगे। जी जी डीएम साहब। एक एक को जेल भेजूंगा मैं, बीडीओ को, जेई को और सचिव को। जी जी डीएम साहब। तुमको तो सबसे पहले जेल भेजूंगा, ये मेरी बात ध्यान रखना, समझ गए? जी डीएम साहब, हम जेल जेबे, कोई दिक्कत नहीं है, लेकिन वही सब आपके विभाग के रहे, बीडीओ, सचिव, जेई, वही सब जेल जइहैं तो आपे के नाम खराब होई कि चलो घूसखोरी चल रही है। और हम जब थाने जेबे तो हुवों 2% दे के छूट अइबे, हमार जमानत हुई जाई। लेकिन इमा आपकेरा का फायदा होई, यो बता दो डीएम साहब। डीएम साहब, हमका जेल भेज दो, जो हम गलती करे हैं तो हमका कोई दिक्कत नहीं, लेकिन आपके यहाँ का मिली? मैं छोड़ूंगा किसी को नहीं, मैं जेल सबको भेजूंगा मैं पक्का। बंद कर, बंद कर वीडियो। अरे डीएम साहब, इका ऐसे निकालो। ए, तुम उधर साइड में जाके वीडियो बनाओ। चलो उधर निकल जाओ। बंद करो अपना कैमरा, कैमरा बंद करो। अरे डीएम साहब, आपका कोई फायदा इमा नहीं है। अगर आप जेल भेजना चाहो तो हमका भेज सकते हो साहब। गरीब नहीं, नहीं, छोड़ूंगा नहीं मैं। साहब, हमरे ग्राम पंचायत में बदले वाला नहीं, हमका जेल भेज देहो। दूसर प्रधान है, वह घूसखोरी करी, इसे आपे के जो है विभाग में यहाँ जो है। सुनो, सुनो, बात सुनो। जी, जी। No, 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 no. 2 लाख रुपए। जी, जी। हमारी गाड़ी की डिग्गी में रखवा दो। जी, जी। समझ गए कि नहीं समझ गए? जी, बिल्कुल। और इस पत्रकार को भी 10,000 रुपए दे देना। जी, जी, बिल्कुल काम हो जी। डीएम साहब, आपका गिफ्ट। ये पीछे रखवा दीजिए, पीछे डिग्गी में। जी, जी, डिग्गी में। जी डीएम साहब, नमस्ते। ठीक है, नमस्ते। जी, जी। चलिए। हे पत्रकार महोदय, हियाँ आओ। जी प्रधान जी। ये जितनी वीडियो बनी है तुरंत डिलीट हो जाए चाहिए। डीएम साहब कहिन ना है, लो आपका गिफ्ट, ठीक? ये वीडियो सब डिलीट होइ गई है बहन। नहीं। यार वीडियो बढ़िया फिर से बना के डालो हमरे लिए। हाँ, सब होइ गवा बहन, बनावे दे रहा, तनी तारीफ कर दे, अगली फिर पंचवर्षी तुमहिन जीती हो। ठीक, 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 पत्रकार साहब। देखिए प्रधान जी, कितनी बढ़िया रोडें बनवाई है, इतने ईमानदार प्रधान कहीं आपको नहीं मिलेंगे। ये अगली पंचवर्षी फिर जीतेंगे। बहुत गलत भवा है हमरे साथ, पता नहीं को शिकायत की, खाली एक दाईं पता चल जाए, समझो बहुत बुरा होई। को गद्दार है हमरे यहाँ ग्राम पंचायत में यहाँ। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया। हाँ, का बात भैया? अरे तुमसे एक बात बतवै आ रहा हूँ। बताओ, बताओ। अरे प्रधान जी, तुमका 4-5 दिन से हम ढूंढ रहे हैं। बताओ, का बात है? आज मिले हो। हाँ। तुमरे खिलाफ झगड़ू और नेकपाल, हाँ, और कुछ साजिश कर रहे हैं और तुमरे खिलाफ एप्लीकेशन देवैया हैं। और ये देखे रहन, बहुत इंतजाम खेतवा में यहाँ बनाए बैठ रहे हैं। अच्छा, तो ये सारा खेल करा करावा झगड़ू करा रहा है? हाँ, वो झगड़ू और नेकपाल दोनों जने एप्लीकेशन तुमरे खिलाफ दिहिन है। नेकपाल तो हम बाद में देख लिया, बहुत बुरा करिन है नेकपाल, लेकिन झगड़ू के यहाँ अब हम जाए के यहाँ बहुत बुरा करिन है। गाड़ी निकालो, चलो जल्दी, ले पकड़ो इका। लौंडन के यहाँ फोन कर दो, चाहे जहाँ ये छिपा बैठा हो, इका चाहे जमीन के अंदर घुस गया हो, खोद के निकाल लो, ठीक है? पूरा इलाका देखी कि प्रधान के साथ गद्दारी करे के अंजाम का होत है। सारे लौंडन फोन कर दो। हाँ, प्रधान जी, मिला देंगे। हेलो, हाँ, सब लोग जल्दी आओ, जल्दी। अरे प्रधान जी, झगड़ू जी तो बैठा है। का बात झगड़ू, खूब एप्लीकेशन डारे हो, सुकून से हियाँ बैठे हो? अरे प्रधान जी, गलती होइ गई, हमका माफ कर दो प्रधान जी। झगड़ू, तुमका पता रहा है कि प्रधान के खिलाफ जाए के अंजाम का होत है, तबहूँ तुम एप्लीकेशन दे चले गए हो। आज जौन तुमरे साथ हाल होई, वो पूरा ग्राम पंचायत देखी, आज के बाद कोई शिकायत नहीं करी हमार। प्रधान जी, माफ कर दो प्रधान जी, गलती होइ गई, एक गलती माफ कर दो प्रधान जी। अरे लौंडे, कहाँ आवाज है? पूरी फौज का उठा ले बाइक। ए, छोड़ो, छोड़ो। प्रधान जी, बहुत गलत कर रहे हो तुम। बेटा, गलत, गलत अब जान पे हो, गलत का होत है प्रधान के खिलाफ जाए वालेन केरा। इनका उठाओ, हमरे अड्डे पे यहाँ पहुँचाओ, ठीक है? प्रधान जी, अरे छोड़ो। इनका लेके पहुँचो जल्दी, चलो। अगर बच गए प्रधान, तो दांत रखो, छोड़ा तो तुमका। आप सब लोग भैया रिक्वेस्ट करे रहो कि दबंग प्रधान का पार्ट 2 बनावा जाए, तो हम लोग भैया सबको मिलके दबंग 2 का प्रधान का पार्ट बनाए दें, ठीक है? तो भैया अतनी मेहनत लागी है, इका लाइक, कमेंट और शेयर करे बगैर ना जाओ, इका शेयर कर दो कस के। भैया सब लोग कह दो। इका लाइक, कमेंट, शेयर कर दो यार, अपने दोस्तों से शेयर करो यार। दोस्तों तक पहुंचा दो, इका वायरल कर दो वीडियो के यहाँ, ठीक है भैया?